अभी कहीं बंद होइ गए हो। हे भगवान, का होइ गए महन ददई? अबही घरा से निकरेन तभी ठीक ठाक चलत रही। कहन ससुरारी वाले से ना हम सेल्फ वाला दियो, लेकिन दे दिहिन कबाड़ गाड़ी। का होइ गए दादा? पिलको एकर सही है। तेलवा देखी, कहूँ भैवा चलाए तो नाई डायरी से। तेलवो भरा है महन, तब एका कवन हैया पकड़ लिहिन दादा, ऐसे सुनसान एरिया में केहू देखातो नहीं बाप। हे भगवान, देखी केहू देखात है, केहू देखातो नहीं है, इतना सुनसान एरिया है। हे वाह, एक लड़का देखात है। का हो भैया, का गोहरावत? अरे भैया, का बताई, ई गाड़ी तो हमार खून पी लिहिस। अरे का भैया, का बताइबो? बहुत परेशान होइ गए बाबू। ई बताओ, आज हमें ससुरारी बहुत अर्जेंट जाए के रहा, ई बताओ, ऐसे अरे यार, तू ससुरार जाओ चाहे जहाँ जाओ, अरे हमें भैया, उससे ना मतलब है यार। सुन लियो, बहुत परेशान कमवा का है, का बताओ? ये बताओ, ऐसे कोनो गाड़ी वाला मिस्त्री रहा हाँ, तब यस पूछो यार, वहीं अगवा बनावत है एक जने। कहाँ? ऐसे ऐसे जाबो, ऐसे मुड़ो, वहाँ एक जने चौराहा देखात है। वो चौराहा ना है यार, ऐसे। हाँ, वो रहे तो पानी वानी बरसा रहा, भर गवा है, तो वहीं रोडो में एक जने बनावत है, ठीक? ऐसे चला जाओ, नंबर एक मिस्त्री है, बलरामपुर से आया। का नौवा है भैया? अरे भैया, मंगरे की लोधरे कुछ नाव है ऐसे, नौवा हम ना जाने, लेकिन बहुत बढ़िया बनावत है गाड़ी। रुपया पैसा भले ढेर ले हैं, लेकिन जान ले, भन दे स्टार्ट होई। अच्छा भैया, दे चलो, देखी था। ले जाओ, वहीं बनवा लेव, हाँ, हम देर हो तो तू ससुरारी अच्छा भैया, अच्छा। हाँ भैया, जाओ। भैया, ठीक है। जाओ भैया, जाओ। का बताई? हमारे घर के लड़के इतना परेशान किया, खाना लाए हैंडल टांगे हैं, कहन ना कि कोनो नीक जगह रखे हो, लाए के हैंडल पेल के टांग जात हैं। है, दिमाग खराब करने चलिए, मोटरसाइकिल टांग दी। हमारे घर के लड़के आफत करे रहत हैं, मिस्त्री बनी है, मिस्त्री बनी है। कहाँ से बप्पा हमें मिस्त्री बनाई दिया मोटरसाइकिल, मिस्त्री नहीं घंटा बन जाई है। हाँ, मिस्त्री बनी है। का भाई मुसरी मूसल के पूरा वायर काट देने कहा था, पता नहीं कहाँ मोटरसाइकिल ही ना स्टार्ट हुआ था, ले जाए भूसम खड़िया दिए तो का हुई? हाँ। हाँ। हाउ बड़े चूतिया मनई यार, का मुँह लगा लबर लबर झाँकत बाटे यार? तो का कितना तेज रात हो, देखी तो हमको कि बन जाए तो हमहू लाने मोटरसाइकिल बनवावे। तो बनवा ला तो मुँह घुसर जाबा यार। अरे तो देखा तन कि कितना देर लगावत हो, मन तो तनी जल्दी बनाओ, हमरो देख लियो। अरे तोहरे का सत्यार ना है, तू मोटरसाइकिल पहले से खड़े हम लोग का बनाए कि तहार बनाए यार। अरे तो खड़िया तो तोहरे गाँव घर के हमें बहुत दूर देश जाए के दूर जाए के तो क्या अंडा उबाली था, हम मोटरसाइकिल तो बनाई था यार। अच्छा ठीक है, ज्यादा गबर गबर ना करो, एका बनाओ। तो का तांडव करी? बहुत वैसन मनई हमें देखात हो। का यार? अरे बनाओ जल्दी, पैसा दी तुम्हें, जल्दी हम जाई अपने घरे, हमें अरे बहुत खरीदे ना हो, पैसा देते, उन्हों तो पैसा ही दे हैं भैया। अरे भैया, मेहरारू का ले जाए के ससुरारी। अच्छा, यस बात है, तो यही बहुत खुशी है। मेहरारू खून पी ली, हमार ना पहुँच पाई, पता नहीं कहूँ छिंद होई गई, पहुँचन बस बंद होई गए भैया। अरे तो लाओ, ऐसे खड़िया यार। कहाँ खड़ियाई मिस्त्री? लाई मुड़ो खड़ियाई दे यार, तोहरे जगह नहीं देखात, कहाँ खड़ियावे के यार? बहुत टेढ़ मिस्त्री है भैया के रे, पहले तो जे परस टेढ़ के का कहा था? मारा बनराई जाबो। हाथ वाथ ना उठायो, बताए दी थे मिस्त्री, खून बहुत गरम है आज हमार। तो का हमार पानी है? मजबूरी है कि तू स्टार्ट नहीं होती। नहीं, हमरा लाई मुड़वा चढ़ाई देते हो। मुड़वा ना चढ़ाई दी, तोहर मुड़वा कटाई दी तैसे। फालतू ना बोलो ना, जतियाई दे, है बड़ा चूतिया मनई यार। बनाओ, बनाओ, बनाओ। का भवा है बनाई? स्टार्ट नहीं होती। स्टार्ट, तेल वेल भरा पैसा हाँ, 2 लीटर भरा है, देखो। सीटी के बजावत हो? हम मिस्त्री हुई कि तू हुओ? अरे हम पूछे तो सीटी के बजावा है? का जानी के सीटी, अभी तोरे मुँह से निकसा है सीटिया। अच्छा, हम ही बताई थे, 2 मिनट में सही कह के दी थे यार। हाँ, बनाओ, स्टार्ट करो जल्दी। एक काम कर, अगर पिलंजर खराब है। मिस्त्री हो कि कहूँ से पकड़ के लावा गए हो भी, खाली पिलकवे निकाले हो, कहाँ तो पिलंजरवा खराब है। अरे मिस्त्री हम हन कि तू हो यार? अरे हाँ, तू ही हो, लेकिन देखो, स्टार्ट करो तो। अरे बाप रे, बाप रे दादा, कवन मेर मोटरसाइकिल है, चटाई जान यार। किक मारे ढंगे ना है, मिस्त्री बना है। 2 मिनट में सही करके दी थे, 2 मिनट में। हाँ, हाँ, करो, देखी थे जल्दी। ये हुआ का नहीं है यार? बकलुआल हो एकदम, मिस्त्री बना हो, चबिया हम्मे दिहा हो, अब स्टार्ट करत हो। अरे तो मारत का है, बताए नहीं सकरो कि चबिया हम तुहका दिहा बाटे। मने तो हम्मे का पता, हम तो जानी खोले बान्हे जात हो, तू किक मारत हो चबिया हम्मे दई के। हाउ बड़े चूतिया बने यार। अरे चबिया लगाओ तो बनाओ। ऐसा है, एकर वाइजर खराब है। जवन बदले को बदलाओ, जल्दी स्टार्ट करके हमें दियो, हमें बहुत दूर जाए। अरे हमें पता होत कोई में बदला जाता तो हम मिस्त्री बनित यार? तो कहूँ अंते बनत है, ले जाई उहूँ देखाई ली, जब तोहरे बस के नाई है तब। तो कोशिश करी तो 2 मिनट में बनाई दी थे। हाँ, तो बनाओ, 2 मिनट देखी थे। तेल वेल भराए हो यार, विश्वास है कि अरे नहीं? टंकिया फुल है, कहो तो पी के देख लियो। यार एक काम करो ना, आधा लीटर हमें दे दो तो, हमरे मोटरसाइकिल में 4 दिन से तेल ना है। अच्छा दे देबे, पहले स्टार्ट कर दो एका भैया हमार, तोहार हम तीनों गोड़वा पकड़ित है। है यार। बनाओ, बनाओ, हमहू झाड़ पोंछ दी, पता नहीं ऐसे खुश हो जाए। ए भाई, ए, राजू, ए। रुक जा यार। ए भाई, ए, तेलवा दे देबो यार। अरे ले लिहो भैया हमार दादा, ले लिहो, तू बनाओ पहले स्टार्ट तो गड़िया हमार कहिया बनी? अरे तोहरे नहीं देखात है, खड़ा है, बनाए थे यार, 4 दिन का नंबर लगाए हैं, 4 जन का यार। 4 दिन से नंबर लगाए हो? अरे मतलब चार जन का नंबर लगाए हैं यार। तो एक हफ्ता हमहू तो होइगा भैया खड़ा किया। ए, ये लाओ, आज तक अपने बाप का सिगरेट नहीं पिया, तू कौन खेत के बथुई हो यार? अरे बाप का नाव काहे लेत हो यार, मारा बुछुन हो जाबो जुरता यार, बाप पे चढ़ गयो यार। अरे हम अपने बाप के बात करी थे। क्या तो भाव यार? बवाल ना कियो राजू, गाड़ी जाओ बनाओ हमार पहले। 1 मिनट में आई था यार। तेलवा देबो कि ना यार? बहुत बकलुआ लागत हो मैं हो, जब तक मैं ना कहन कि बनाओ हमार स्टार्ट करो, निकाल दिया तोरे ही समनवा भैया। अरे 2 मिनट में बनाई देता, मारत काहे हो यार? अरे बाप, बनाओ भैया, बनाओ दादा, बहुत तू काहे लबर लबर करत बाटे? लबर लबर ना है, तार बहुत नौटंकी होई गई, एक हफ्ता यार तू गाड़ी होई के बनाए के नहीं दियो यार। मैं कसम बताई था, आज तक नौटंकी नाच नहीं नाचे, नहीं तो नौटंकी का कहत बाटे हो? तो रंडी नाच नाचो। रंडी नाचे तहर बाप। तहर बाप नाचे, तहर बाप नाचे, मार में मार, मार, हे मिस्त्री, ना लड़ो भैया। अच्छा, तो बताओ, तेलवा देबो कि ना यार? हाँ भैया, देबे, तेलवा दादा देबे। कहो तो पकड़ कैसे निकाल ले नट्टी अट्टी तहार। अरे यार, दिमाग ना खराब करो ना, मारा मर जाबो यार। ए भैया, यही पकड़ के रुक जा यार, क्या बनाई यार? तू यार नौटंकी ना करो ना, जवन थोपा मारब ना कि मूत मरबो अब्बे। अरे हम बनइबे ना करब यार। हे, हे, सुनो यार, सुनो। हे मिस्त्री, कहाँ जात हो? यार, एक बात बताओ, तेलवा देबो कि ना यार? हाँ भैया, देबे, तेलवा दादा देबे, हमारे बप्पा देबे। थोड़ा इमरजेंसी है यार। बढ़िया बनाई दी। हे भैया। अरे, मोटरसाइकिल बनाओ यार। तू हमार बनाई दो। हाँ, बड़े चूतिया में यार, का गलो फतवा लगावत हो यार? हमार बनाई दो भैया। अरे, तो बनाई थे रिंच। हमार बनाई दियो। अरे, रुक जाओ, बनाई थे। अरे, बैठो भैया, हमार बनाई दो। हे भैया, एक बात बताइए यार। तेलवा देबो यार कि ना देबो यार? हाँ भैया, देबे तेलवा हमार दादा, इसका स्टार्ट कर दो, तेलवा फुल निकाल लो। ए मिस्त्री। का? ई गड़िया तोहरे हुए ना, बने का ही ना? फिर गड़िया कहा तो यार, गड़िया कहा? हम फूंक दिया, बाकी तुम्हार गड़िया बना के दे दो आज। रुक जाओ, हम आग लगा। रुक जाओ, यही लाके बना के दे दी थे यार, तू टेंशन ना लो यार। मोटरसाइकिल बनाबे चूतिया। तो तू गड़िया, गड़िया का कहा जाते यार? Motorcycle, motorcycle. अरे यार। आग लगाई देबे, हम माचिस लगाई दे, तुरंत लगाई बनाई दी थे, पहले ओकर बेचारे बनाई दिया। भाई, हमार तो कहाँ गए हो? ए, हियाँ यार। पहले हमार बना भैया, पे जाए थे यार। हाँ, बड़े चूतिया बने, हियाँ मोटरसाइकिल खोले ना, कोनो इंजन लेके भाग जाए यार, कोनो पुर्जा लेके। अच्छा, मुँह ते गोरा। तेलवा देबो यार। टंकिया खोल लो भैया, लेकिन गाड़िया स्टार्ट कर दो हमार। तब ठीक है, रुक जाओ। हाँ, बड़े चूतिया बने, तू ऐसे खड़ा हो यार, लबर लबर बीचों में आवत हो यार। लबर लबर आइत ना है, ओका हमार बनाए रखो, हम आई थे 5 मिनट। 2 मिनट रुको, इनका बनाई दी था, फिर बाहर बनाई थे। 5 मिनट में आई थे, गाड़िया बना चाहिए। कहाँ पे है आज प्रभु? अरे यार, पहले अपने तेल की व्यवस्था करी, इनके मोटरसाइकिल बाद ही मने में 4 दिन से मोटरसाइकिल खड़ा है, मत तेल सूंघे भरेंगे आए हैं यार। देखा तुझे जाना सनम। ए मिस्त्री, का करत हो? अरे यार, पहले हम सिंगर ना, तुम कहीं लिखे आवाज में आवाजिया आवत है कि ना यार? उमन आवाज आवत है। यहाँ बताइए। तोरे बप्पा कसम है, तेलवा देबो कि ना? हाँ भैया, स्टार्ट कर दो, टंकिया खोल ही धैली हो। तब ठीक, तब ठीक है, 2 मिनट में बना हाँ, 2 मिनट में बनाओ। तो हर 2 मिनट, 1 घंटा से देखी था, अब खून गर्म हुआ था आज हमारा। प्यार होता है दीवाना सनम, तेरी बाहों में मर जाए हम। हाँ, बड़े चूतिया मनई, जब हम गाई थे तो तू बजाए नहीं सकत रहे हो यार। मने हम कौनो नौटंकी नाच खोले हन हिया? अरे, बराबर से लागत है, पहले हैं? रंपत हरामी में काम करत रहो यार। कही तो आज हम, हमरे मेहरुआ के जाए के ससुराल, और कहूँ मारा गए तो आज तुहू का बहुत मारा बा कल। एक बात बताई यार, हमरो मेहररुआ नैहरे गई ही, तब तो इतना मस्त रही था, जैसे तू व्यस्त रहबो, मस्त रहबो। तो यही तो सोची था, हमहू छोड़ आई कोनो मेर, तब आए कि ही रहा जाई। मोटरसाइकिल तोहार 2 मिनट में बनाई। बनाओ भैया, बनाओ। लेकिन ये बकर बेचारे के मैं देख लिया। ए भैया, बनाए दो, हमार बहुत दूर जाए। एक बात है यार, तेलवा देबो कि ना यार? हे भगवान, कौने मिस्त्री पाले पर हमारे तो परा है भैया, हम ही वही। ए भैया, बनाए दो हमारे भैया। बार बार दाढ़ी फात ना लगा और वैसे हमार दाढ़ी झड़ गया यार। ए मिस्त्री, देखो आज तो लोग हमारे बाप ना हमें मारी थी। तो आज बाझा हन मजबूरी, तब जान जा तोरे ऐसे खड़ा हन हम। देखो ऐसा है ना, अंगराई लो, अंगराई लो। देखो ऐसा है, सबसे बड़ा पैसा है 2000 का नोट, 1000 का नोट के नापे ना, सबसे बड़ा 2000 का रहा। तो बतिया कम करतो, कमाओ करतो, तब तले कुल बन जात है। तेलवा देबो कि ना यार? हम अब मार देबा, धव धव फूट जाबो। जब कह दे स्टार्ट कर दे, टंकिया खोल धइ लियो, तो घड़ी हम खोस लियो अपने। गाड़ी ना ना लेने, पिलसवा पेल के सीधे ऊपर चला जाबो। अरे गड़ियम कहने, गड़ियम, गड़ियम। हाँ, हम कहीं हमरे गाड़िया की बात करत हो यार, वैसे दो बार पास 2 मिनट में स्टार्ट कर दी थे यार। एक, दो, तीन। किका मारो तो हमारे गोड़वा में इतने लकवा मार दो, मारो किका, मारो, देखो स्टार्ट हुआ तो सही कही देना सब, मारो, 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 मारो। गोड़ का छुअत जानो भगवान हुए। हमरे लिए भगवान एक बराबर है, दहेजम पायन है। सॉरी, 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 दहेजम। अरे, होई गए, होई गए, होई गए। तो तोहरे बनाए भवा है, पोछन है, झारन है, तब स्टार्ट भवा है। अरे, पूरा क्रेडिट अपना ले लेवा, इतना मरन बनाए तब तो नहीं रहना, नहीं। गाना गावत हो इतना देर से, क्रेडिट ले लिया अब। अच्छा बेटा, तेलवा देबो कि ना? देखो, या पोछन है, ई जानत हो, हमरे ससुरारी के धन हुए पाए ना। अच्छा, पोछन काम करो, स्टार्ट करो, देखिए, होता भी हाफ स्टार्ट, मतलब कि हमारा स्टार्ट हो चाहिए। स्टार्ट होई, अब आज हमार मेहररुओ खुश होई। ला, पैसा निकालो, निकालो, 250 रुपया निकालो। अरे, चेक कराई दिया वो, पता नहीं भाई, फिर से ना अरे, स्टार्ट पहले हुआ। पैसा दो, नहीं भाग जाबो यार, तो क्या जिम्मेदार हुआ यार? खड़ा रहो, रुका रहो, देखो, स्टार्ट कैली। हाँ, ठीक है, ठीक है। अरे, तेलवा दियो यार, कहो रहा दे है यार। रुक जाओ, कहूँ भागा जाई थे। गिरवा लगा के देख ली, तनी चलत चलत है कि बंद है। लाओ डब्बा के वहाँ देबो। अरे, ए, ए, रुको, ए। अरे, भाग, भाग ना, मोटरसाइकिल लेके यार, कहाँ निकल गया यार? अरे, हाई बड़ा चूतिया बना यार, बेवकूफ बना के चला गया यार। चूतिया कहूँ का यार, मारी दिमाग खराब करके रख दिया यार। मना यार, मोटरसाइकिल लेके भाग गया, पैसा ना दी यार, दिमाग खराब है सर, मने का माची लगाए फूक दी यार। ए, हमार गड़िया बनाए हो। फिर गड़िया बात करत हो यार, तो सही जबान नहीं रखत है। मोटरसाइकिलिया बे, चूतिया हमेशा। का दिमाग खराब करे ही बे? बनइबे कि ना बनइबे? नहीं बनइबे, तोर बाप का धरता है। बस तोरे के मनोइबे ना। ना बनो, हट, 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 हट। खनवा हमार कहाँ लिहा जात हो? खनवा ना कहाँ लिहा जात हो? आज के बाद राजू खान मोटरसाइकिल बनइबे ना करिहा यार। हमार बाप कहना मोटरसाइकिल बनावे के सीख लियो। हाँ, ये पैसा नहीं मिला तो सारे ऊपर से मार के जात बाटे। कई रात तेल दे, तेलवा नहीं दी। हट, हम हो जाए, हट, हट। दिमाग खराब है इधर आदमी का।